चल सारे, चल, चल, गोड़वन तरे जाता बान्ही उठा, गोड़वा अगवा नाई बढ़त है सरऊ। हे झिनकुआ के बप्पा, हम कही था, हम्मा सबका माफ कइ दे, हमें सब कउनो गलती नाई करे हन, कउनो गलती नाई करे हन, अन्ना से केतना मार मारत हो। मटकनौ, भैंसियौ, गदहियौ, हाँ, हमरे आँखी में धूर झोंकती हौ, हाँ, देखित बा सामनवा, तो रंगरलिया मनावत ही बाटिउ। चल हाली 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 चल, घरे चल, अब हम तोरा बताइत बा, कसरिया तोर हम निकाल लीत बा, जब तू चर्बियान बाटिउ ना, तो हर चर्बिया हम लिया झारी। हाँ बनवारी बेटवा, छोड़े ना, छोड़े ना एका मोटकी का। अरे दादा, हम तो जाने ना हमार मोटकी पतोहिया बहुत नीक ही, बाकी ई सबसे ज्यादा रद्द निकरि गए, रद्द निकरि गए दादा। अच्छा हे बड़े जने, अब ना मारो पीटो, बहुत मारो, अब ज्यादा मार देबो ना तब बीमार हो जइहैं। बड़ा दया आवत बा दखिनाही तोरे, हैं? करमवा कौन करत ही? आरती उतारे वाला करम करत ही? अरे ललकी दखिनाही, तन्हरा हमें नाई समझ पाउतू। एतना दिना से सथा रही त बा, कहिया कुछ गलत देखियो, तो एका नाई सोच पाउतू कि के जाने कौनो दूसर बात हुआ है। तोहरे सब खाली हमरा ऊपर धप्पा धरत हू, धप्पा। हाँ, हाँ, बनवारी जी, जैसन समझत है, ऐसन कौनो बात नाई है। हम गलत नाई हन, हम बहुत नीक इंसान हन, जाना माना हन। 4 से 10 पुरवा में जाओ, पूछ आओ। सरऊ नहीं कहे, तू तो बोलेउ ना, तू तो बोलेउ ना। चलो घरे, अब्बे तुहें हम बान्हि के और खूब मारब, और ओकरे बाद पुलिस बुलाइब और तुहें कराए देब गिरफ्तार। अरे नहीं, नहीं, ऐसन ना किहो, ना हमार इमेज खराब होइ जाई। हम गांव जवार में चले वाले मनई होई, बहुत दूर दूर तक चलित बा, और हमार बहुत इज्जत है सब जगह ही। तो हम विनती करित बा कि हमार इज्जतिया पानी में न मिलाओ, मिट्टी में न मिलाओ। सही कहो, तहार नाव गाँव होबे करी दू चार दस पुरवा महिया, करमवे बढ़िया तू करत हो। ऐसन मनई का तो नाम होता है, एक घरे गलती किहिन तो 10 गाँव में गन्हाने। हे बनवारी जी, हम का बताई, यह मैडम से हम वादा किहे हन कि हम सच्चाई केहू के ना बताइब, नहीं तो अब हम बताई दी तो हम इतना मार ना खाइत। का सच्चाई बतावे के रहा सारे, का बतावे के रहा? यह बताइबे रहे कि मोटकी के लइके भाग जाबे, शादी ब्याह कर लेबे। हे झिनकू के बापा, जौन तू सोचत है हमरे लिए ई पाप है, हम ऐसन सोचे नहीं सकित है। हम तहार हुए झिनकू के बापा हो, इतना सेवा के हम तहार जिंदगी भरे से, और तू तिनका घड़ी में कुल धुआं धाग बहाए दियो। मटकाओ, गधइयो, भैंसियो, हाली हाली चलो, गोड़वा में जाता बान्हे हू, हाँ? ऐसे नौजवान से छैल छबीला से मिले के रहत है, तो दन्न से आके पहुँचत हू, और रास्ता नहीं चल पावत हू। अब बोल मोटकी, अब बोल, तक हमरा सरा में जकड़ दिहन कायदे का, अब त हिल डोले ना पइबे, मुँह पर बैठी माछी ना हिलाए पइबे तैं। हे झिनका बप्पा, हमार हथवा खुला है, हाँ, माछी हाँक लियावे। गधइया, इतना नहीं समझती हो, हम खटिया में लासा लगा हन, लासा, वही से तोर हथवा चिपका रही। झिनका का बप्पा, हम खटिया लेके भाग जाब। भैंसिया, जवन हम पूछित है, वकर जवाब दे, वकर जवाब दे कि तोर और एकर कवन मेर का साथ है और काहे का तै पैसा देत बाटे एका? हम कमा कमा लाइत है और तब बटोर के धरत ही, धै धै के फिर एका जमा कइके दे देती है इकट्ठा। अरे नाहीं झिनका बप्पा, हम जमा कइके नाहीं देत है, हम इन्हें देत है जमा करे का। बताए तो दिया, अब हमें छोड़ दियो। हे बनवारी बेटवा, ई मोटकी बहुत चाल चलती है। तुहैं ई चिकनी चुपड़ी बतवा में यहाँ पलझाए रही, उलझाए ली। हाँ, तो बस तू एका छोड़ दियाबो, फिर जाई अपने मनमानी करी। ई मनमानी करी, हर हर घूमी टहरी, सबसे मिली जुली। हम पुरनिया मनई चल फिर पउते नाहीं हन। कि एका के रखाई, बदमाश होई गई मोटकी, बदमाश। आखिरी दाईं पूछित बा मोटकी, सही सही बताओ, सही सही बताओ कि तै काहे से मिलत ही? हाँ, ई के हुए तुअर? हे झिनका के बापा, ये साहब हुए, हम इनका मैडम हुई। देखत है अम्मा, देखत है ई मोटकी केतना बेशरम होई गए। हाँ, हम घरे नाई रहित है, तो ई अपने मन का अपने मनमानी करत ही, अब एका करे देती हूँ, घूमे टहरे जाए देती हूँ। हे बेटवा, उहे हम बताई तब आए कि हम ठाए बैठी रहित बा खटिया पक्के, कहाँ जात आवत बा, हम का जानी। अरे रे हमार मैया, वो साहेब हुआ, वो मैडम हुआ, कहतौ नाई धसी जाती है बड़की जिज्जी। आ कौन मेर कहत ही सीना तान के देखो। दखिनाही तहूँ एकदम में गोबर गनेसा बाटी, सीना तान के ना कहिए तो कौन मेर कहिए, जब रसरिया में जकड़ी बाटी। हे बनवारी जी, छोड़ दो, छोड़ दो, हमरे घरे हमरे लड़के बच्चे इंतजार करत होइहैं, हमरे कस्टमर हमरे इंतजार करत होइहैं, बहुत जने से मिले के रहा, हाँ, टाइम दे रहन। अरे बाप रे बाप, ई सरवा लागत है यही का धंधा किहे बा का? यहर वहर सबसे मिले जुले वाला, यह एकर काम है। देखो बनवारी जी, तू हमार बहुत नुकसान करावत हो, और यह लायक बानी का हमार बहुत बड़ी बेइज्जती करावत हो। हम इज्जतदार मनई है, जाने हो? वाह रे इज्जतदार, यही मेर इज्जतदार मनई हो कि दूसरे के बहन बिटिया के साथे सिवाने मा मिलो, भेटाओ, बतुआओ और रुपया लियो। बनवारी जी, हमार काम है सबसे मिले जुले वाला। हम बहुत ग्राहक पाले हन, बहुत ग्राहक बनाए हन, सब ग्राहक से हमें मिले जुले के रहत है। का करी, ना मिलब तो हमार काम न चली। ई हौ ससुरा बड़ा कमीना है। हो देखो, रसरा मा बान्हा है और टपर टपर बोले जात है। तनी भर एहू के लज्जा शरम नाई है। अच्छा ए मोटकी, त सही सही बतइबे कि ना बतइबे? त रुपया का का करे दिहे है? अब एकर तोर कब का दोस्ती बाटे, यहाँ मिले भेटाती हूँ। ए अम्मा, हमार बंदूकिया लाओ तो, बंदूकिया लाओ तो, ई मोटकी वैसे ना बताई। हाँ बेटवा, लाइत बा, लाइत बा, जैसे सच्चाई उगलवाए पाओ, तैसे उगलवाए ले दूनो मिला से। अब बोल मोटकी, अब सही सही बोल, बोलबे कि उड़ाई दी, उड़ाई दी तोरे दूनो मिला का। अरे हे शहरी बाबू, सरऊ तू बोलबा कि तू ना बोलबो? हाँ, काहे लेत रहो हमरे मेहररुआ से पैसा और काहे मिलत रहो हमरे मेहररुआ से? हम बताइत है कि हम मैडम का जबान दिहे हन कि केहू से ना बताइबे तो ना बताइबे। तो ठीक बा, अब हम ही मोटकिन का उड़ाई। नहीं, नहीं, ना मारो, ना मारो, हे झिनकू बप्पा, हमें जानवा से ना मारो, हम अभी जिया चाहित है, बहुत बड़ी, बहुत सुंदर दुनिया बा, हम दुनिया देखा चाहित बा। हाँ तो बोल मोटकी, बोल, काहे मिलत ही तैसे और काहे रुपया देती ही? तोर याराना बहुत पक्का है ना? फिर तो गलत समझ लिहा हो, झिनकू बप्पा, हम बताइत बा। सुनो, ये बाटे बीमा वाले एजेंट हुए, तो हम वहाँ न पैसा देत बा, बीमा कराइत बा, बीमा। बीमा करावत है त? हम सोचन कि जब ये घर आई यहाँ पैसा वाली है, तो सब जान जाए कि मोटकी बीमा करावत ही, पैसा देत ही, सब बोले लगे कि घरे नाई खर्चा करती देती, पैसा जमा करत ही, तो वही से ना मिन्हा के दिन की घरे ना आयो, अब हमरे घरे केहू से बतायो ना। अरे भाई, भाई, अरे, बहुत पिरात है। झिनकुआ के बापा, हम तो सोचन ना कि जब ऐसे पैसा दिया करब, 4, 6, 8, 10 साल जितना के बीमा होई, तब पूर हो जाई, तब इकट्ठा रुपया निकली, तुम्हें दे दिया, तो खुश हो जाब। बाकी तो मारे हमें फाड़ फाड़ के धर दिया। अरे मोरी मैया, अतरा चालाक ही मटकाऊ जीजी, पैसा ना खर्चा हुआ है, पैसा जमा हुआ है। वाह, वाह, मटका जीजी। सुनो बनवारी भैया, सुनो, यह हमार काम है। हम एलआईसी का एजेंट होई और हम कौनो बदमाश न होई। ये हमें कहीं कि आओ ही सिवनवा में रुपया दी, नहीं तो घरा सब जान जइहैं, तो हमें बहुत बलिया मरिहैं कि बीमा करावत ही, तो वह हमें रुपया दिए गई रहा। हम इनका आज जमा कराए के रसीद दे दीत, बाकी तो भैया हम यहाँ बांध दिहो खटिया मा चार चार रसरा लगाई का। झिनकुआ के बापा, तहरन नाव बीमा करायन ना। हम कान पुराई त हमरा झिनकुआ के बापा ढेर रुपया पावे। हे बनवारी बेटवा, ई मोटकी पतोहिया के हमरे विचार तो सही रहा, हमही सब गलत समझ लिहन। हमरे नाव बीमा खोलाए है मोटकी। हाँ, झिनकुआ के बापा, जब पैसा जमा करिहैं साहब, और रसीदिया देहैं, तो हम रसीदिया तुम्हें दियाबे, तब जानी पइबो।